जही दिना हे बेटी तोहरा जनम भइले, अरे रहाली भदौआ कई राती रे ललनवा। सासू ननदी घरे दिया ना ना बरई हर, सासू ननदी घरे दिया ना ना बरई हर, स्वामी मोरे सुआवे दुआर रे ललनवा। अरे जाए दादा, खांसी इतना तेज आवत है कि का बताई। है नहीं का, एक तो इतना ठंडी बाटे। अब एक जनी हमरे भौजी लड़िका हमें पकड़ाई देथी, लदाई देथी। हमार अपन चलब तो दुश्वार है, एक ठो लड़िका लइके हम चली। क्या भतार काटो, अगर जो हमरे खेतारी में चली आई साग बेथुआ उखारे, तो हम करनी तेकर बनाई दियब। बहिनी लोग, तोहरे सब सोचत होबो कि जात ही दूसरे में उखाड़ लावत ही, अब आपन बैठी रखावत ही, अब आपन ना रखाइब तो हमार उनके बराबर नहीं हुई जाई। अरे हमार बहिनी, हम केसे कहित बाटे, तोहरउ सब मा ऐसा बहुत जनी होबो, दूसरे के झटक लावत होबो, आपन तिरिन नहीं जाए दियत होबो। अरे जीजी, का रखावती बाटियो? एमहा तो एक्को बेथुआ नाई है। का रे भतरा काटी, ई इतना बड़ा बड़ा अमवला, ऐसे बेथुआ और सरसों, ई कुल कहाँ उखुअटी है रे? आ जाओ हमारे जीजी, वही लाला मेहकर गए हैं खोटे ना। जानियो, ऐसा ही तो लाला के खेतवा में इतना बेथुआ, इतना बेथुआ, इतना बेथुआ कि तुमसे काव कही। जानियो, और चौबे के वही फरदिया लाही बुआवा है। तब तनी वह बिड़र करे के रहा, बड़की तिवराइन करत रही बिड़र, तो हम कहन, "जीजी, तनी देतू हमहू के एक लेहना," तब वो नहीं दिही बाटे। जानियो, एक बोझ हम बांध के लदाई दिहन, हमार बिटियावा लइके घरा भैंसिया खावे खातिर, तो भैंसिया वैंसिया के ना खवाई भी जीजी। हाँ, आज पूरा लहिया तूर के और जाई था नीरज हियाँ से मशीन मांग लाई, वही में लिया बाल सगवा नीक कहिया धुआई के धई दियब, चूरी जाई। जानियो, नून डार दियब और रोज लहसुन मिर्चक तड़का दई कई और छौंकब हमार जीजी दुई कटोरी साग और खाब और भात बनाई खाली। जानियो, यह साइत हम सब्जी वब्जी नाई बनाई जीजी, आज कम से कम 15 दिन से बस यह चटनी साग, चटनी साग, चटनी साग, चटनी साग, और मोट मोट रोटी और चाउर बनाई थे। जानियो। अच्छा, हमरे घरे कौनो चीज बनि जाई, लेहे कटोरी पहुँची रहबू कि हमहू के दई दियो, लेकिन तो इतना दिन से साग छौंक छौंक खात ही, हमें कहियो नहीं पूछी कि अच्छा लायो कटोरी बड़की जीजी के दे आई। अरे हमार बड़की जिज्जी, हम सोचन कि हमरे बड़की जिज्जी नीक नियौर खाए वाली मनई। काव कहे भतरा काटी, काव कहे, काव कहे नीक नियौर? हम नियौर और खाइत है? ओहो, हमार जिज्जी, हमार कहे के मतलब है कि नीक नीक बढ़िया बढ़िया चीज खाए वाली मनई, घास भूसा खइहैं, साग पात खइहैं। भतरा काटा, तू का साग खायू? साग हमरे नैहरे बनत खाई लियो तो अंगूरी चाटो अंगूरी। हाँ, हमार जिज्जी। हमरे बड़की दीदी रहे बलरामपुर वाली, जानियो, तब हमरे बहिनी लाही बोई जाए और मटर बोई जाए, मसूरी बोई जाए, चना बोई जाए, अगाही बोई जाए, तब हमार बहिनी उ बेथुआ जामे, उ बेथुआ जामे, जैसे पूरा अमुअला। हमार दीदी जाए एक एक कठरा भरि के बेथुआ खोंटि लावे, और ओकरे बाद जाए बरसीनी में से सरसों खोंटि लावे, जानियो, दुई कठरा होई जाए, ओका होई मशीनिया से काटे, काटि कहिया धोवइ लिया लइ जाए टुल्लू पंपवा पहिया, और धोए के लाई के भदियला महिया धइ दिया, उबलि जाए। और उ मेर उबाले बढ़िया कि काव कही नून डार दिए। और हमार बहिनी सबियर जब हुई तो वही में से साग निकारे एक कटोरा, लहसुन छीलाए, और झूर मरचा रहे, लहसुन छील के कुचकुचाई के तड़का मारि के, और मरचा के तड़का मारि के वो साग छौंक दिए, और भात बनाए रहे अरवा चौरे गील गील, जानियो, चटनी पीसे, मोट मोट रोटी बनावे, और बहिनी इतना खावा जाए, इतना खावा जाए कि तू से काव कही, उ दिन चला गए, जानियो, बहुत नीक लागे सगवा गवा, इतना नीक लागे कि अब तू से काव बताई। जाओ हमार जिज्जी, यह में न कहा करो है, नहीं तो लार टपक जात है। वाह जिज्जी वाह, हम्मे चूतिया खूब बनायू नहीं, अब अपना अकेले चले जातू साग पात दोनों जनी खोटे, हम्मे नहीं बुलाउतू। मने इतना बेकार होई गई है दखिनहा, दखिनहा कोनो काम लायक नहीं है अब, दखिनहा साथे बजारे नहीं जाबो। बे दखिनहा, ये बिना मतलब के बोले थे तो नीक नहीं लागत है, नहीं तो ये नहीं के बोलाइबे नहीं किहिस। अरे जाओ दखिनहा, ई नेतराम के अम्मा वही खोटे रही तब उन्हीं दई दिही बाटे। जानियो, और नीचे वहीं आलू चोभिया धरे बाटी। वह कही कि ले जाओ सगवा तू ले लियो, आलू ये हमें पतोह के दई दिहो। अब जिज्जी तू ही बताओ, एक मुठन सागे में का होई? हमहीं भरे नाई है, हमरे बुढ़ौना कहे नाई चाहिए हमार जिज्जी। हमरे बुढ़ौना एक एक कटोरा साग खात है, जानियो। और बूढ़ा हमरे साग वन्हे दई दियो ना, और चार पाँच ठो झूर मरचा भूज के दई दियो, तो राम दे बताइत है, खाए डरिहैं, तुम्हें आँखी न देखइहैं। हे, लेकिन एक बात और है जिज्जी, तोहरे में बहुत बढ़िया बढ़िया बेथुआ बाटे, बड़ी साग। अरे हो देखो दादा, हो देखो हमार जिज्जी, हो देखो। हाय रे मोरी मैया, एतना बेथुआ, एतना बेथुआ, पूरा जैसे जंगल लाग हमार जिज्जी, बड़ी न बेथुआ है। दखिनहा, ई बात हमें नीक नाई लागत, जानियो कि नाई। अगर हमें देही क होत तो का करे, हम बैठ के रखाई। तब जिज्जी ऐसन है ना, तो चलो लाला महिया खोंटी लावा जाए, ललको बतावत ही लाला में बड़ी बेथुआ है, तहार बचा रहे। भैया, ई सही कहती बाटे। जब अढ़नौ चलती बाटी तो चली खोंट लाई लाले में कर। आखिर चोरी वाली गोलिया इहे हुए, और जब सथवा रही तो के हमार चोराई? ई है लाला खेतावा हुए बहिनी, यमहा तो जैसे लागत है जामे से पहिले फुलाई गे सरसोईया। अरे हमार जिज्जी, ऊ मेर बेथुआ रहा, ऊ मेर बेथुआ रहा कि तुमसे काव बताई। लेकिन हमार जिज्जी, ये पच्छू टोला वालिन भतरा काटिनी, यह मेर के घोड़दौर धौरिन यमहा कि राम दे बताई त कुल उखाड़ डारी। दसई दिन में हमार जिज्जी पूरे इलाकावा के मेहरारुआ बिटिया आवे ही, एक एक झोरा बेथुआ ले ले जाए। जाने कुल चाट पोंछ के खतम कइन है, खेतवा में खाली सरसों सरसों बचा है फुलान। आग लागे जाए मोरी माई, जहाँ गई डाढ़ा रानी वहीं परा पाथर पानी। है नहीं तो जहाँ हमरे पयों जाइत है तहाँ बेथुआ सफा चट्ट होइ जात है। ऐसे घास काटे जाओ तो घसिये खतम रही, गेड़ा छुले जाओ तो पता लागी अब गन्नवे नाई कटी, पुरियाई गा है, और बेथुआ उखाड़े जाओ तो इहे हाल होई। देखो, देखो, ई कुल बतकही किहे फायदा है नहीं। ई बताओ अब का करा जाए, केकरे में चला जाए? यानी कि तो हमार मनव नहीं लागी, उखारत पखारत हैं। सुनो हमार जिज्जी, डॉक्टर के खेतवा में बहुत बेथुआ होई, रसूलपुर वाले खेतवा महिया, तो कहती तो चली जाई, देखि आई, अगर होती तब आई तो बुलाए ले चली, दोनों जनी को खोटाई देइत। जाओ, जाओ, जाओ ललका, देखि आओ, हम बैठित बाटे, सही कहत, हम कहाँ दौड़ब खेते खेते। जनते नाई बहिनी, गोड़ा वोड़ा कुल बहुत पिरात है। ठीक है जिज्जी। कहो हमार जिज्जी, ललकी का तू कहि दिहु जाओ, भतरा खाटी खोट के कुल अकेले धइले, हमरे पयों को न दिए तो तू का करबो? अरे हाँ रे दखिनहिया, तो सही कहे, तो हम सोचबे नहीं करे रहन, लेकिन तब का करा जाए? सुनो, सुनो हमार जिज्जी, एक काम करो, तू यहीं आराम से थी बैठो, अब हम इनके पीछे, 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 पीछे लागी जाइत है, देखित है कहाँ, कहाँ जात हैं आज। सही कहे रे, सही कहे। ठीक है, जा, जा, इनके पीछे पीछे आज घूम। अब हम आराम से यहीं बैठे ना, तसला उसला धई के, तू जाओ। वाह बड़की जिज्जी वाह, तू बहुत चालाक बनत रही। बताओ, अगाही गेहूं बोए ही, मटर बोए ही, सरसों बोए ही, कुल बोए ही, मार बेथुआ बेथुआ, मार साग यानी के तैयार है। अरे आपन बचावे के चक्कर में चलो फलाने में कर उखाड़ लाओ, चलो ढिमकाने में कर उखाड़ लाओ। चली रहा हमसे होशियारी गाँठ है। ऊ चकरी घुमायन हमी कि लइ गयन न डाँड़े बैठाए आयन। अब बैठ के अगोरे हम्मे। अरे ललका जिज्जी, एतना बौरही बड़की जिज्जी, हम्मे नाई पता रहा। हम्मे भेज दिए तुम्हरे खावे खरती, हम तुम्हरे खाइत है। वाह जिज्जी वाह, एक चोरे के भेजे ही, एक चोरे के खावे खरती। देखो दखिनहा देखो, समय देखो, एक बात तू जान लियो, फटाफट फटाफट उखारो और चलो अब उनके बरसिनिया में से उखरवाई देते एक लहना सरसों, जानियो, नहीं तो अब जान लो ज्यादा देर तक बैठी है नहीं वहाँ। हाँ, हाँ, वो तो हमें पता है जीजी, अब हमारे सबका पट्टे से तिहियारे निकर दे हैं। हाँ, तो यही के नाते तो कहित बाटे कि जल्दी जल्दी उखारो। उखारत तो है ललका जिज्जी, लेकिन बड़की जिज्जी जैसे खेते माई हो देखी कि उखारा है, तो बहुत गारी आई है। जा हमार बहिनी, गारी जाए बयारी के राहे, जाने हमें गारी वारी तनिको टेंशन नहीं, खाए के मिले बस। अरे ललका जिज्जी, मान लिया एक परी तू आँखी में कर काजर काढ़ लिया थी, अब वहीं भगेलू कहिया कोहड़वा चोराई लिहे रही हमारी जिज्जी। अरे राम दे, रोज आवे भगेलाइन देखे, रोज आवे देखे, ठीक है। और जौने दिन दादा उनका कोहड़ा गायब भई, ओए कहाँ छपरावा फरा रहा, कौने मेटुक से तू चढ़ी गई हमारी जिज्जी, और तूर लिहू। का हुआ? लग्गियम बान्हन हँसुआ, और काट दिहन हुआ ढेपिया, जानी हो खरखराए काय नीचे फट से ती रोप लिहन। का बताई भैया, बड़ी तियम होइगा, बही कुल देखाए नाई परी। कि लाओ बड़की जिज्जी के बोलाए ली। होइ सकत है सोचत हुआ कि बड़की जिज्जी के संती दोनों जनी मिलके खोंट लिया जाए। अब हम चली अपने घरे, और लाई के सगवा बनाए के दई के जाए के परी उनके सबका। चली तो बाटे आपन खियत रखावे, आमे बोलावे चाहे चूल्ही भार के जाए। अरे हमार जिज्जी, अब निकल लियो, निकल लियो हमार जिज्जी, जान लियो कि बड़की जिज्जी अउते हुइहैं। जल्दी जल्दी चल रे, जल्दी जल्दी, जल्दी जल्दी चल दादा। तनी गरिम देखे, एक पठरा हचकौआ बेथुआ खोंटा गए। बहुत रखावत रही बड़की जिज्जी, रखौते रखावत खतम। का कही, कहूँ जब चली जाई थे तो खेतवा हमरे निगहिया में हमेशा लोटा करत है। कहूँ जीव लागत नाहीं, भाग के फिर आए नहीं खेतवा में। अब बैठी रहब साँझे तक यहीं। आय, ई हमरे खेतवा में कवन भतार काटी आए रही दादा? अरे मोरे बाप रे दादा, अरे बपई हो देखो, अरे ई कवन खोंट के लइके गए हो रे? हाय रे मोरी मैया, ई कवन भतार काटी देखत रही? सारा दिन हम रखाइत है, सारी रात रखाइत है, ई कवन भतार काटी देखत रही कि जैसे डोले तैसे हम उखाड़ डारी पूरा बेथुआ। हाय रे मोरी मैया। का भय हमार जीजी, का भय? अरे हमार बहिनी, कान कवन भतरा काटी, हमार सारा बेथुआ उखाड़ लइ गए, उखाड़ लइ गए, ओकर पेट झराए खाए हमार बेथुआ तो। आही रे मोरी मैया, जा दादा, गारी निकरत है मुँहा से, है नहीं तो बड़की जिज्जी इतना रखावत रही कि वहीं लुअर ही लई गई। जाओ, जाओ हमार दादा, जाओ। इतना चोरी डकैती परत है कि राम दे एक ठू नेनुआ नाई बचत कि एक ठू नेनुआ बची जाए। अरे तो हाँ, जब पता लाग गए ना ललका दखिनहा, तो हमहू होई मोटका। अरे हम कहित बाटे कि मन के घर का हम चूल्हा चौका खोद लाइब, चोराए लाइब। का करी हमार जीजी, जैसे हम गए रसूलपुर पहुँचहू नाई पायन, हमरे घर से फोन आए कि भैंसिया छुटाई गए। हम कहन दादा सबके खेत बारी बोवा है, केहू खेत चरी, चार ठू गारी दी, हमार जीजी वैसे भागत चली आइन, दखिनहा रस्ता में मिली। हम कहन चलो दखिनहा पकड़वाई लियो। आइन हमार जीजी पकड़ के तब बान्हन वही लागे, तब साँझ होत रहा, हम कहन कहूँ न जाब, जाई थे बड़की जीजी के जनाई देई। चलो हमार जीजी, चलो, चलो, हमरे कढ़िया आई पाए में कर खोंट के लइके आए रहन और धरे हई। चलो ले लो, इनमें से थोड़े तुहू बनाई लियो। लेकिन बहिनी, यस चुअर हम देखेन नाई, यस चुअर हम नाई देखेन। हाँ हमार जीजी, तुम नाई देखबाओ, जिंदगी में नाई देख पइबो। अरे हमार जीजी, ऐसन चुअर आँखी काजर निकालने